इस गांव के बाद उस गांव में चलना है आगे। कनेक्शन तो यार यहीं से भवा बा। ये तो शायद सोसाइटी का कनेक्शन है ये वाला यार। इसमें से कहाँ कहाँ से कनेक्शन हुआ है? इसमें जो है आगे, अच्छा, आगे वो बनिए लोग का कनेक्शन है। चलो आगे देखा था। देखा, ई कनेक्शन देखा था ना, एकर कनेक्शन काफी दिन से बा, एकरे घरे में बा ताला बंद। एकर कनेक्शन काट लेब, काफी बिल बकाया देकर, ठीक है ना? क्लास ले है ना? यार, हर बार पिलासे भुला यार, बकलल्ले आदमी है का यार? एक काम करा, चलो ओकर घेरइयो कटवा सा मांग के एकर केबल काट लेक बा। एकर 7-8 साल होइ गए, एकरे घरे में ताला बंद है, पता न कहाँ गायब बा। समझे ताने? एकरे बाद एकर कनेक्शन काटा और चला बाजार में देखा, काफी लोग के बिल बकाया बा। ठीक, चला हम कटवा सा मांग के कुछ काट लीन जाए। पहले एकर कनेक्शन काटइ बा, ठीक बा ना? एकर देखत है ना? काफी दिन से एकर जौन है बकाया चलत बा, एकर घर में ताला बंद है। हैं? ऐसे बकाया करी तब तो गवर्नमेंट यार घाटे में चली जाएगी, हम सब नौकरी चाट जाएगी। तो एक काम करा तू, अब अगले घर बा, चला जा, कटवासा ले ले, पीला से तू भुला नहीं जात हर बार। कटवासा लेके का तुरंत काटा। काट लिया अंदर कनेक्शन? हाँ, कनेक्शन काट दिए। कई कनेक्शन काटा? एक कनेक्शन काटे हम। एक छोड़ दे? एक छोड़ दिए। अच्छा, वो झटका दिनवा कनेक्शन रहा, ठीक करा। एकर काफी दिन से बिल बकाया है। ई घरे में ताला बंद कइके 7 साल से घर छोड़ के गायब बा। तो के बोल? चला आगे बनियन के देखी, काफी पैसा बकाया करे हैं। एकर बनियवा का कनेक्शन वही क्या दिखात बा, हैं? एक बिल काफी दिन से बकाया चलता है। देखा बा कि दिखात ना दुकान पे, अंदर बुलावे के पड़े। आवा देखा जाए। और देखात केहू घर में ना आई है, अंदर सब देखत हैं टीवी क्या। के बा हो? ए सेठाइन। क्या है? क्या है भैया? अरे वो बिजली विभाग से हम लोग आवत हैं। ये आपका बिल काफी दिन से बकाया चलत बा। एकर, ए, स्कैन कर भैया, स्कैन कर। केर नाम कनेक्शन बा, हमें पता लग गया था। स्कैन कर। हाँ, हाँ, आ गया, आ गया, आ गया, हमको देखो। इनका बिल तो बहुत बकाया है। बहुत बकाया है। कनेक्शन किसका नाम से है? कनेक्शन तुम्हारे नाम है। ओ। लमसम पहुंच गया है 5 लाख। बहुत दिन से चल रहा है। 5,67,000। नाम तुम्हारा, ओ, दिनदेई, वाइफ ऑफ गजड़ी प्रसाद, नाम यही है ना? हाँ। बिल काहे नहीं जमा किए अभी तक? अरे बुढ़ऊ हमरे रहेन तो जमा करत रहेन, अब गएन ना परदेस कमाई, यही 2-4 साल में जमा कर देंगे। के कमाई? बुढ़ऊ? हाँ, बुढ़ऊ। बुढ़ऊ परदेस कमाई गए? हाँ, दिल्ली गए हैं। तोरे हस्बैंड कहाँ रहत हैं? दुबई रहा। तो बिल काहे नहीं जमा करा था तू? अरे, 2-4 साल में ही जमा कर देही ना। 2-4 साल में? हाँ। एक महीने के अंदर बिल जमा हो चाहे नहीं, कनेक्शन कटान करो, कनेक्शन नहीं, कनेक्शन काटो, बिल जमा हो जाए, ठीक बा? इतना पैसा बकाया कइ के तू सब बाटे, कनेक्शन काटा। नहीं काटे जी ना, इतनी गर्मी है, कैसे रहा हम सही गर्मी में? 2-4 साल में आ जाए, सब जमा कर दे, ठीक बा? 2-4 साल में नहीं, एक महीने के अंदर बिल जमा कराओ ना। तुरंत बोलवा दिए ना, तुरंत कनेक्शन दिन काटा। कनेक्शन कटवाई दे। बहुत ज्यादा बकाया बिल हो गया। चलो ठीक है।